सबका नमन बाटे जे आहुति दिहिस जान के, सबका नमन बाटे जे आहुति दिहिस जान के, तू ही हकदार हया तिरंगा के शान के, तू ही हकदार हया तिरंगा के शान के। राम राम भैया, हम दीपक वर्मा। आज 15 अगस्त पे आप सब ताईं एक ठो अवधी कविता, अवधी कविता यूट्यूब चैनल के माध्यम से आप सब सुना जाए। 1857 मा आए जवन आँधी, ओका सम्हारिन दादा कुंवर फौलादी। 1857 मा आए जवन आँधी, ओका सम्हारिन दादा कुंवर फौलादी। खान बहादुर बरेली में लड़ गइन, खान बहादुर बरेली में लड़ गइन। नाना साहब दुश्मन के सीनवे पे चढ़ गइन, नाना साहब दुश्मन के सीनवे पे चढ़ गइन। लक्ष्मीबाई हमरे एतना महान रही, लक्ष्मीबाई हमरे एतना महान रही। बेगम हजरत महल के केतना बखान कही, बेगम हजरत महल के केतना बखान कही। तिलक तो शान रहिन लाल बाल पाल मा, तिलक तो शान रहिन लाल बाल पाल मा, एक कदम आगे रहिन हरदम बवाल मा। तिलक तो शान रहिन लाल बाल पाल मा, एक कदम आगे रहिन हरदम बवाल मा। काकोरी मा बाजी लगाए दिहिन जान के, काकोरी मा बाजी लगाए दिहिन जान के, केतना बड़ाई करी बिस्मिल सिंह उल्ला खान के, केतना बड़ाई करी बिस्मिल सिंह उल्ला खान के। भगत सिंह फांसी के फंदे का चूम लिहिन, भगत सिंह फांसी के फंदे का चूम लिहिन, उनके साथे सुखदेव राजगुरु झूम लिहिन, उनके साथे सुखदेव राजगुरु झूम लिहिन। सबका नमन बाटे जे आहुति दिहिस जान के, सबका नमन बाटे जे आहुति दिहिस जान के, तू ही हकदार हया तिरंगा के शान के, तू ही हकदार हया तिरंगा के शान के। शब्दन से बखान करी का आजाद के, शब्दन से बखान करी का आजाद के, जेकरे चलते शोभा बढ़े शहर इलाहाबाद के, जेकरे चलते शोभा बढ़े शहर इलाहाबाद के। तोहरेन कारण गरिमा बाटे हमरे अभिमान के, तोहरेन कारण गरिमा बाटे हमरे अभिमान के। धन्यवाद। आप सब ये वीडियो का ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और कमेंट मा जय हिंद जरूर लिखा जाए और जाते जाते अवधी कविता यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लेवा जाए।